अपने मोबाइल से हमार तनी एक रील बना दू तो तुरंते पोस्ट कर दू, जाना हम वायरल हो जाई। ठीक है मोटका जिज्जी, रुका रुका, बनवा है। चला चला मोटका जिज्जी, one two three, camera action roll. चूड़ी ले ले, झुमका ले ले, गजरा हाई फाई, सड़िया करियई के लाई, होय होय चूड़िया, होय होय सड़िया करियई के लाई, हो करिया सड़िया के लाई। हाँ हाँ मोटका जिज्जी, हाँ, बन गई, एक बन गई। अरे दहिना, वही लगते हमारी वीडियो में डाल दे, जना वायरल हो जाई। अरे दहिना, एक और बना दिया तो। ठीक है मोटका जिज्जी, रुको, बनावत है, बनावत है। Roll camera action, one two three. पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह, ऊपर से मेरी उम्र 14 साल। अरे मोटका जिज्जी, अब तो 14 साल के हैं। अरे ललकी, का हम बुढ़ाई गए का? अरे मोटका जिज्जी, काहे रिसियात बाटी, ये का हमारे बारे बुढ़ाई गए हैं? आज तू 14 साल के हो, तो लड़की कई साल के बाटेन? अरे ललका, हाँ लड़किया कितना दिन के हैं ये यहाँ पे? अरे मोटका जिज्जी, तहार रीलिया बनाए नहीं है, हमरा सबका एक बनवा तो। ठीक है, दहिना ला, हम बना रहे। One two. अरे रह जा, रह जा मोटका जिज्जी, तनिक हमरो पोजीशन ले ले दिया। हाँ हाँ मोटका जिज्जी, बना बना बना। One two three, camera action roll. मेरी पतली कमर में है जादू, मेरी तिरछी नजर में है जादू, चिक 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 चिक। चिक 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 आंखों में है मेरे जादू, मेरी पतली कमर में है जादू, मेरी तिरछी नजर में है जादू, चिक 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 चिक। अरे दहिना, बन गई, बन गई, बन गई। अरे मोटका जिज्जी, ये लगते हमरा पोस्ट कर दे, जाना हम वायरल हो जाए तोरे साथ साथ। अरे दहिना, रुको रुको, ये लगते तोरे पोस्ट कर दे, तू वायरल हो जा, रुको रुको। अरे बहिनी हरे, कहा तो हमरे तीन तीन पतवा बाटी, बतावा, सुबेरे से बासिन मोहे बकरी खोले रही, एक्को जनी नाई कहीं बुलावा लगे, बूढ़ा के अपने दतुनी में पानी दे आई। अरे अपना सब जनी चाय नाश्ता करे हुई है, फिर खाना पीना खाई हुई है, चार दाई खाती हैं वही घर में बैठे बैठे। अरे बतावा, कुल खेत उमान भा है, माने के पियरा सियरा कटा दी बाटी। आ ये सोच के हम बकरी खोल दिन कि कुल उमान भा है, बकरी हमार चल नहीं है, नहीं घाम हो जात है, गर्मी के दिन आवत बाटे, लेकिन एक्को जनी नहीं कहती कि लावा हम जाई बूढ़ा के अपने पानी वानी दे आई, तनी दतुइन सतुइन नाश्ता पानी कर ले। अब जानी बहनी है, अब हम बकरी बेचा बना, तो लुटु लुटु करके सब जनी दौड़ी आई है, "अम्मा हमको पैसे दे, अम्मा हमको पैसे दे दे," ये करिए सब जनी। अब कहा हमका खाना पानी पूछ ले, तो खाना पानी पूछती नहीं। आ जाए बहनी जल्दी जल्दी, बहुत जोर भूख लाग गया, पियासी बहुत जोर लाग गया, बिना दतुइन करे गई रहे। चली देखी तो माई है का करत ही है। देखा क्या रखना था, सबको कितना बढ़िया रील बनाई है। दुलहिन, हे मोटका दुलहिन। हाँ मोटका जिज्जी, बहुत बढ़िया हमारे लिए बनी बाटे। दुलहिन, ए मोटका दुलहिन, कब से कहा थे चल के हमका खाना दे दे, भूख बहुत जोर लागी है हमरे। देखा क्या अम्मा, हम कौन काम करता है, जाके बना रखा है खाना, लेके खा लिया। अरे दुलहिन, चल तू दे दे, तू निकाल के, हमका निकाल के खाओ, हम झगड़ तो नहीं। अरे अम्मा, जब मोटका जिज्जी कहा यहाँ बना के रखा है, जाए निकाल के खाओ का भा, जा खा ना ले तू। तीन तीन जनी बाटू, तब जाई हम खाना निकाल के खाए, लाके दे ना सकत बाटू, सब जनी खाए ले। अरे बूढ़ा, जाए के निकाल के खा ना सकत बाटू, देखत यहाँ से ई पॉइंट काम करता ही। आ कौन मारी पॉइंट काम कई जावत यहाँ, खाना देश ज्यादा जरूरी बाटे, ई पॉइंट काम तो है। हाँ बुढ़ंती ने के बाद खाना ही पानी दिए जात तो हम। अरे दुलहिन, ओ ना खाना दे, तुहिन चले जाला दे दिया खाना खाए ले हम। आ का कहू बूढ़ा, हमसे तो मिल जी रखो खाना दे क्या? तो खाना दे ना जाता, हम खाना पानी दे जाता का। अरे मोटका भौजी, ये तो जनी पगलानी है, तो तू उन्हीं के साथे साथे पगलाई गया है। अरे देवर जी, हमका ढेर के भाषण जी हमारा। वही बना के दाल चावल रखा है, कब से काटे जाके खा लिया निकाल के, जाए खा लिया निकाल के। तो जा भी नहीं बाटी। ना जाइए तो जिन जाए, खाई रहा। देखत हा बेटवा, इतना हमरे खांसी रोज आवत रहत है, इनका सबको कही हमरे खातिर चार ठे रोटी पोई देवा करे, लेकिन उहे दाल चावल बना के धर देई हैं तो सब जनी। अरे अम्मा रुका, हम रोटी बनवावत हई। ललका, ए ललका, चल अम्मा खातिर रोटी बनाई देता। आ का कहे? रोटी नहीं पोटी बनावे जाबे। जा हम अपन बना के खवावा, हम बनावे ना जाबे ना, हम अपन काम करत बाटे। अरे ललका, काहे गुस्सात यहाँ? जा तई हमहिन बना के दे देबे। हाँ तो जाता नहीं तो खड़ा बाटे, तई बना के दे, जा जिन दे, हमसे नहीं मतलब बाटे। हाँ तो हम तो बना के देबे करब, हमार महतारी हम तो बना के भाई देबे करबे, चाहे सब जनी बनवा चाहे जिन बनवा। चला अम्मा, चला, चला हम बना के दे दी, खा लिया, चला। अरे बहनी हरे, इन्हन के कह के हार ये खाना निकाल के दे दे, खा ली, नहीं खाना दे दे, निकाल के खा ली, इन्हन दे ना आई। का करी बहनी हरे, भूख बहुत जोर लागी है, अब चलते ही अपने हाथे निकाल के खाए, का करी? बताओ बहनी हरे, हमरे तीन तीन पतवा बाटी, इतना नहीं है कि हमका खाना पानी निकाल के दे दें, अपने हाथे हमका निकाल के खाए के पड़त बा। ऐसन कुछ करी कि तीनों जनी जौन हमेशा साथे रहत ही, अलग हो जाए। लेकिन हम का करी कि सब अलग हो जाए? हाँ, अब ही दिमाग में आइडिया आए। पहले इन्हें मोटकनों को फंसाई अपने जाल में, तब फिर उनका सब जनी का। जब मोटका हमरे कहे मा जइहैं ना, तो दू जनी अपने आप चली अइहैं। रहा मोटका, आज ही तोहका हम बताई थे। और ना तो बतिया नहीं, हम लाइन पर ला दिन तो बताऊ, तू पतोह हो तो हमारी सास वही। ई नाहीं जानती है कि हमरे इतना दिमाग है, तो हमरे ससुइया के कितना दिमाग होई। रहा मोटकनो, तू सजनी पतोह हो, बहुत सासु है, तब तोका तीन नहीं बताई थे। अब पहले तो देखी तो मोटकी कहाँ बाटे। हम तो गोल मटोल मेरे पतले पिया, क्या खा के सासू उनको पैदा किया। हम तो गोल मटोल मेरे दुबले पिया, हम तो गोल मटोल मेरे दुबले पिया। हम तो सोचे मोटकी पता नहीं कहाँ होए, ये तो हमका अगवे मिल गए। अरे जाना भैया रे, अब इनका हम अपने जाल में फंसाउब। अरे मोटकनो का जाने, अरे पता है ना, सास रही। अब देखा कैसे इनका हम करी थे। बहुत तीनों जनी साथे साथे रहती। हाँ, अब इनका सब हम साथे साथे रहवा दी थे। दुलहिन, हे मोटका दुलहिन, का बनावत यहाँ? कुछ ना अम्मा, फिर तू आई हमका परेशान करे। अरे मोटका दुलहिन, तोका कुछ दे आई, तोका परेशान करे ना आई ही। सही में अम्मा? अउ का मोटका दुलहिन, अउ का? ले मोटका दुलहिन, ले। एमा तोहरे ससुर जी हमका सोने का हार वार दे रहन, काने झुमकी उमकी, तो एही में सब रखे रहे हैं शिव जी के कि हमार पतोह बड़कई है तो वही का देबै। ई खाली तोहका देत ही चोराई के। अउ ललकी दखिनहवा से जिन बताऊ, नहीं उन्हों दुन्नो मांगे लगी हैं। अरे तो अम्मा, उन्हों दुन्नो का चाही का, हमका अकेले चाही? अरे मोटका दुलहिन, तू समझती ना, उन्हन का हम दूसर दे देबे, तू एका ले जा चोरा के धई लिया। अब बताऊ जिन, ले जा अपने बस्ता में धई दिया मोन के। ठीक है फिर अम्मा, बताउब ना, लावा हम ले जाई अपने बस्ता में चोरा के धई ली। हाँ दुलहिन, ले जा चोरा के ला, जल्दी से धई दिया, नहीं कौनो पता से देखत होइए तो वही। ठीक है अम्मा, हम आगे पीछे देख ली जावे के देख ना पावे। जा मोटकनो जा, तू तो फंस गई हमरे जाल में, हम तो जान रहे नहीं फंसबू। अरे ये दुजनी, उन्हें दुजनी के वहीं देखा जाल में अपने फंसाई थे। ले जाई जल्दी जल्दी चोरा के धई देई बक्सा में अपने, नहीं दखिनहवा ललकी देख लेंगे तो हम लालच में पाई जाएंगे। तो दखिनही, तनी के हमारे मूड़ ठोक देती, बहुत पिरात बाटे। हाँ, ललका रुका ठोकत बाटे। अरे ललका दखिनहा, तोका कुछ पता बाटे? अरे अम्मा, हमका सबका का पता बाटे, हमका सबका कुछ ना पता बा। अब तू दुजनी बहुत पागल ही बाटू। अब मोटकी अपने मन से तू कमाई ले ले, गटई के हार वार झुमकी उमकी बनवा ले रही है, तू दुजनी ऐसे देखा ही रहा। अरे अम्मा, ई का बात है? मोटका दीदी इस तरह ना करिए, बिना हमसे सबसे पूछे कुछ। अरे ललका दखिनहा, हमरे ऊपर तो एक ना विश्वास बाटे। अरे तोरे मोटका दीदी हुई बकसवा में रखे बाटी बनवाई के, नहीं जा पूछ ली अपने मोटका दीदी से। अरे अम्मा, हम ही रखते जा रहे मोटका दीदी से पूछ के आवे। हम का काम रहन तोका सब बतावे के, हम बता दी नहीं, जौन मन कहे पर कर जा, हम जात ही। अरे ललका, हमका लागत है अम्मा सही कहत बाटी का? हाँ दखिनहा, हमहू को लागत है अम्मा सही कहत बाटी। तबे तो मोटका दीदी अम्मा के पीछे पीछे लाग जाती। अरे ललका, हम तो कहत ही, जैसे मोटका दीदी अम्मा का सब सेवा बर्दाश्त करत ही, हमहू तुहू करा करे होए, जाना हमहू तुहू को दे। हाँ दखिनहा, सही कहत बाटू। अम्मा टाइम टाइम से खाना पानी, उनके कपड़ा लत्ता, उनके मूड़ वूड़ ठोका मीजे सब करे होए, हमहू तुहू जो होए सब देंगे। चल ललकी चल, चल मोटका दीदी से पूछा जा, देख बतावत ही कि नहीं। हाँ दखिनहा, हाँ, आवा चला जा, चला। ए दखिनहा, ए ललका, कब से तोका लेने खड़े रहे, हियाँ बैठी है? आवा, आवा मोटका दीदी, हम तोरे लगे वहीं रहे, तू आई नहीं रहू, आवा। का रे दखिनहा, हमका काहे हेरत रहू? अरे मोटका दीदी, झुमका बनवाए बाटू, गटई बनवाए बाटू, हमका सबका ना बताऊ। अरे मोरी माई हो, इनका पता पाटिन के कैसे पता होई है? अरे दखिनहा, हाँ, कहाँ झुमका बनवाए बाटे? अरे मोटका दीदी, इतना छिपावा जिन, हम जाए तो बनवाए कोई बक्सा में धरे बाटू। अरे वो तारा का जाना तू का रखे ही? अरे मोटका रे, अब मजा आवत बाटे, तीन ही लड़कियां। अरे मोटका दीदी, हम सब जाने के जौन अम्मा पीछे पीछे लागी रहत हूँ। अरे दिलपा, जा तू जनते रही, तो पीछे पीछे लागी रहा। अरे अम्मा, तू हियाँ आके बैठी बाटू, तो कब से हेरत बाटे, हमके लगा तोरे तनी तेल वोल ठोक दे, गोड़ वोड़ तार मीज दे। हाँ, हाँ, दुलहिन, आवा तनी ठोक दिया, मीज दिया, आवा। ले, अबे मोटकनो नहीं देखा दिया है। अम्मा का पहले जाके समोसा गरम गरम दे दी, खाई ली, जाना हम इनके जौन हो दे। अम्मा, हे अम्मा, लिया तोरे खाली गरम गरम समोसा पे कढ़ाई निकरते मान लग के आवत है, लिया खाई लिया। अरे दुलहिन, एके का जरूरत यही ही, अबे हम सुबह थोड़ी खाई थे। अरे अम्मा, तो का भवा, लिया खाई लिया। अरे दुलहिन, इतना कहती नहीं है तो ले आवा खाई ली। देखे भैया, अरे ये सब सोचत रही कि हम पतोह ही, हमारे दिमाग काम करत है, ये ना जान रहे कि पतोह ही तो हम सास ही। देखा, बिना कहे अब खाना पानी गोड़ हाथ सब मीजा जात बाटे हमारे। नहीं कहे कहे एको जनी खाना पानी ना दे। अरे राम हो, इन्हन भतार काटिन तो हमसे पहले बने बने लेके पहुंच गई। अम्मा, ए अम्मा, ले हम तोरा खाली खोने में खाना बना के लाए रही। ए समोसा समोसा दे खा। अरे दुलहिन तो का भोट है, अब देहे यहाँ तो खाए लिए कही। अब देखो दिया हम तोरे खातिर कितना नीक नीक खाना बना के लाए रही। चिकन लाए रही, अंडा लाए रही, मछली बना के लाए रही, माठा लाए रही, पुलाव है, रोटी है, सब बना के लाए रही, उनको खा दे, खा, हटाओ खाना। अरे मोटका दीदी, काहे बरे हमार खाना हटावे? तू बहुत अपना खुशियार बनत हो। अब दिन दनिया अपन खाना हटा लिया, हमार खाना खाइए, तुम्हार खाना ना खाइए। अरे मोटका दीदी, का तू उनका बताओ, हम सबे ना वही। अरे मोटका दीदी, कैसे तू हमार खाना बहाई दे छोड़ के? देखा ता भैया, अरे अबे ताई हमका एको जनी खाए पानी के नाई पूछत रही ही, अब खाना पानी दे बरे हमका झगड़ा होती बा।